जय अवसान मैया की जय। आज हम आपका अवसान माता की बहुत ही अच्छी कहानी सुनावत है। आप सब कहानी सुने और सुन के कमेंट कइके जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें, ऐसे कहानी सुना करें आप सब। आप सबके लिए रोज नई नई कहानी लेके हम आइत है। आप सब कहानी ऐसे सुना करें और सुन के कमेंट कइके जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। एक जनी बूढ़ा अम्मा रही, तो वह बहुत पूजा पाठ करत रही अवसान माता के। अवसान माता के बहुत पूजा पाठ करें, वह बचपन से लेके बुढ़ाई गए रही, तब तक उनका पूजा पाठ नहीं छूटा। ठंडी हुए, गर्मी हुए, बरसात हुए, हमेशा वह घरहू पूजा करें, मंदिरो जाए पूजा करें। तो उनके घरे में ठंडी के महीना रहा, तो उनके घरे में जैसे गेहूं वहूं धरा रहा, तो वही में घुन लाग रहा, तो वह घुन इनके चदरा में चढ़ गया रहा। का जनी कहाँ से माटी से, माटी के घर रहबे भवा है, वहीं से आए के लिल्ली घोड़ी चढ़ गए रही उनके पिछौरी पे। तो लिल्ली घोड़ी से और घुन से बहुत दोस्ती हुई गई रही दोनों जने से। अब कहाँ रहा, नहीं बूढ़ा के पिछौरी में रहा। तो बूढ़ा का करें कि जब रोज सवेरे मंदिर जाए तो वही पिछौरी ओढ़ लिए। जब पिछौरी ओढ़ लिए बूढ़ा तो वही में घुनो चला जाए और वही में लिल्ली घोड़ी दोनों साथे जाए। बूढ़ा के साथे मंदिर में खूब पूजा करें। तो लिल्ली घोड़ी के तो नहीं मन लागत रहा पूजा करे में, लेकिन जौन घुन रहे, घुन के मन लागे। जब बूढ़ा पूजा करें तो घुन के बहुत मन लागे पूजा करे में, सुने में कि देखा कितना नीक बूढ़ा पूजा करती हैं, कहानी कहती हैं, आरती वारती करती हैं, खूब नीक लागे। तो बूढ़ा उनके घुन के बहुत मन लागे। और लिल्ली घोड़ी एक दिन जाए, एक दिन न जाए। तो घुन कहा कि चला, बूढ़ा बहुत इतना नीक पूजा करत ही, और तुहूँ चला करा। तो जैसे जाने कि बूढ़ा अब जात हैं, वैसे लिल्ली घोड़ी उतर जाए और घुन वही में चपकी रहें। तो केतनो पिछौरी झरियावे, लेकिन घुन गिरे ना। घुन वही में चपका रहे बूढ़ा के पिछौरी में, और लिल्ली घोड़ी उतर जाए, कहे हम ना जाबे, तू जा, तू जा, बूढ़ा के पूजा देखा, बड़ी पुजारिन भया, हम ना जाबे। इहे आपन करें भाई, लिल्ली घोड़ी उतर जाए और घुन आपन रोज जाए पूजा देखे, रोज पूजा सुने, रोज कथा सुने, उनका बहुत मन लागत रहा। तो कहे कि ये मनाओ कि हे भगवान, हमार अगला जन्म करे तो मनई के जन्म करे, अगला जन्म करे तो मनई के जन्म करे, लेकिन लिल्ली घोड़ी के हमार साथ न छूटे। लिल्ली घोड़ी जाती नहीं, मंदिर नहीं जाती, लेकिन हमार दोस्त बनाए, हमार सहेली बनाए, जौन जन्म किहा दूसर, तो हमरे साथे वे रहा, हमार साथ उनके दोनों जने के साथ न छूटे। अब भाई ऐसे धीरे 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 बूढ़ा रोज मंदिर जाए, रोज लिल्ली घोड़ी एक दिन दुई दिन जाए, ओकर तीसरे दिन फिर उतर जाए पिछौरी पर से। और तो घुन वही में चपकी रहे, अपन पूजा पाठ कई के बूढ़ा आवे तो वही में चपकी रहे, उनका नीक लागत रहा सुने का। धीरे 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 बूढ़ा बुढ़ाई गई, बुढ़ाई गई भाई। तो एक दिन लिल्ली घोड़ी घुन दुनो जने कहे कि अब हमार सबके दूसर जन्म हुई जाते, तो मनई के जन्म हुई जात तो बहुत नीक रहा, हमहू सब ऐसे पूजा करी। तो बूढ़ा भाई मर गई। बूढ़ा जो मर गई तो बूढ़ा के पिछौरी से इनहू सब आपन कतो मर मराई गए, तो इनहू सबके दूसर जन्म भवा। दूसर जन्म भवा तो जौन लिल्ली घोड़ी रहे उनका तो गधा बन गए, घुन रही वो उनका राजकुमारी बन गई, वो राजा के घरे उनका जन्म होइ गया, मनई मनुष्य के जन्म होइ गया, और वो उनके गधा के जन्म होइ गया, जानवर के। अब एक के घर में, वही घर में गधा, वही घर में राजकुमारी, घर में उनके गधो आई गए। अवसान माता की कृपा से दोनों जने एक के घरे में पड़े। तो राजकुमारी भाई धीरे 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 बड़ी भई, वही गधा के साथे खेलें, काहे कि पिछले जन्म में माने रही कि हम जहाँ रही दोनों जने साथे रही। तब धीरे धीरे राजकुमारी वही गधा के साथे खेलें, गधा के साथे बोलें, बतलाएं, महतारी से कहा, अपने रानी से, अपने राजा से, अपने बाप महतारी से कहा कि हमका इनका गधा से अलग न करत जाए, हम जहाँ जाई हमका इनका साथे पठया, जहाँ जाए अपन उनका गधा के लेके साथे जाए। एक दिन भाई का भवा, धीरे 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 राजकुमारी जब बड़ी होइ गई तो राजा कहे अब इनके बियाह करे के चाही। तो राजकुमारी कही नाही, हम बियाह न करब। कहे काहे? कहे जब हम बियाह करब तो हम गधा के साथे अपने लेके जाब, तब हम बियाह करब। तो राजा कहे नाही, अब तू गधा का करे लेके जाबू? ये मनई कहे कि का जनी काहे बरे गधा भेजे हैं, गधा लेके आई हैं। तो कही नाही, हमारे दोस्त हैं, हम इनका बचपने से देखत हई, हमार पिछले जन्म का इनका रिश्ता है दोनों जने के। अरे हमार दोस्त हैं, हम इनका लेके जाबे, जहाँ जाबे हम लेके जाबे, हम इनका छोड़ब ना। और बियाह करे तो हमका इनके साथे भेजा, तबे बियाह करे, और नहीं तो हमार बियाह ना करे। राजा भाई बहुत ओमा पड़े, कहे कि तो बहुत बस बात यह है, अब का होए, अब इनके बियाह करी, जहिया इनका गधा देई हम, मनई का कहे। तो राजकुमारी राजकुमारी कही, "नाही, अब बियाह हम ना करब, बियाह करब तो हम गधा के लइके जाब।" राजकुमारी के बियाह भा, तो राजकुमारी के जौन पिताजी रहे, राजा रहे, कहे, सबसे कहे, "भाई देखा, राजकुमारी जौन है गधा का खवावत ही, पियावत ही, उनके साथे रहत ही, बहुत मानत ही उनका, और उनका साथे लइके जइहें वे, गधा तुका सबका लइ जाए के परे।" तो उनके सबके घरे वाले कहे, "कौनो बात नहीं, जब खवावत पियावत ही, मानत जानत ही, तो गधो के विदा कइ दिया उन्हीं के साथे।" वो सब भाई राजकुमारी के लइके आए और गधो के लइके आए। अब गधा ले आए के वहीं नीचे बांध देहें और राजकुमारी ऊपर रहे महल में। महल में रहे तब राजकुमारी जब उतरे, कौनो चीज के बरे, कौनो काम के बरे आवे जाए, तो राजकुमारी से चुप्पे से कहे गधऊ, "हे राजकुमारी, हे राजकुमारी, हमका पानी पियाई दिया।" तो राजकुमारी कहे, "देखा, आज तू हमसे पानी मांगत बाट्या और तुहू पूजा करे होत्या, बूढ़ा माई के साथे मंदिर जात्या, तो तोहरो मनई के जन्म होते, पानी मांगे के ना परत। जैसे हम राजा के घरे पैदा भइन, मनई के जन्म लेन, वैसे तुहू मनई के जन्म ले होत्या। तो हम अपने हाथे जैसे सब कुछ कइ लेत है, पानी पत्ता ले लेत है अपने हाथे, मनुष्य का जन्म लेहे ही तो अपने हाथे कइ लेत है, वैसे तोहरो मनुष्य का जन्म होते तो तुहू अपने हाथे लइके पानी वानी पी लेत्या, केहू से तुका मांगे के ना परत।" तो गधऊ कहे, "अच्छा, आज हम तका दइ दिया, फिर बोली न बोला, जा तू।" भाई पानी वानी पियाई के फिर चली जाए। तो ये उनके देवरान जेठान जितना हो रही घर के मेहरारू सब देखें कि तो उतर के आवत ही, गदहा पता नहीं का बोलत है, बोलत बतलात ही, उनका पानी पियावत ही। तो एक दिन अपने देवर से कहे लागी उनके जेठान सब, कही, "हे भैया, हे भैया।" कहे, "का?" कहे, "तोहार मेहरारू पता नहीं का वो गदहा से बतलात ही।" तो कहे, "अरे, हम ये सब बात के उ नहीं कर सुनित, जब हम अपने काने सुनब, आँखी देखब, तब हम मानब, हम ई सब बात नहीं मानित।" तो माने नाही भाई, माने नाही और चला गए अनसुनी कई के। फिर एक दिन का भा कि राजकुमारी नीचे उतरी तो गधा कहे कि "हे राजकुमारी, हे राजकुमारी, हमरे बहुत पियास लागी है, हमका पानी पियाई दिया। आ तू तो जब से आई है तब से ऊपरे रहत हू, नीचे नहीं उतरतू।" तो राजकुमारी कही, "का करी, ई बरे तुका कहत रहन कि अवसान माता के पूजा करा, तुहू चला करा पूजा करे, जो बूढ़ा अम्मा जात रही तो तू जाते नहीं रहा। हम तो देखा पूजा कीन, हम मानता मानिन, अरे मानिन अवसान माई से कि हमार मनई के जन्म दिया, तो हमार मनई के जन्म दे दी, तुहू माने होते, तुहू करे होते, तोहरो जन्म मिलते।" कहे, "अच्छा, हमका पनिया पियाए द्या, फिर ओकरे बाद जौन होए तौन होए, पनिया हमका पियाए द्या, हमरे बहुत पियास लाग गया है। अब पानी पियाए के तो चली जा, आऊ चाहे जिनी आऊ।" अब इतनी बात जौन है उनके आदमी सुन लेहें राजकुमार, राजकुमार सुन लेहें तो जाए के उनसे राजकुमारी से पूछे लागिन, कहें कि "बतावा तो गधा से कैसे तू बतलात हू?" कहीं कि "अरे, बहुत बड़ी कहानी है, बहुत पुरानी कहानी है, का हम तुका बताई?" कहे, "नहीं, बतावा, बतावा, काहे बरे कैसे बतलात हो तू? और गधा इतना सुंदर बोलत है, तुसे बतलात है, और तो केहू से नहीं बतलाते।" तो बतावे लागी सारा कि एक जनी बूढ़ा अम्मा रही और पिछले जन्म में तो हम घुन रहेन, ये लिल्ली घोड़ी रहेन, तो हमसे दुनो जन से बहुत दोस्ती रहे, तो वही बूढ़ा के पिछौरी में हम सब चपक जाई। जब बूढ़ा पूजा करे जाए तो हम चपका रही, और हम तो भाई पूरा पूजा सुनी, पूरा रोज जाई। आ ये घुन जौन रहेन, अरे वे लिल्ली घोड़ी, ये 2 दिन जाए, तीसरे दिन ना जाए, 2 दिन जाए, तीसरे दिन ना जाए, ये कबो जाए, कबो नहीं जात रहे। अवसान माता के पूजा करे जाए बूढ़ा, तो वही मानता मानी, कही कि "हे माता रानी, हमरो मनई के जन्म दे द्या, हमरो मनई के जन्म देबू तो हमहू जौन बा तोहार दुरदुरिया चबवाऊ, हमार इनके साथ ना छूटे, भले ये नहीं जाते।" यह सब मानता माने रहीने, तो यही जन्म में हमका मनई के रूप बनाए देहें अवसान माता, अब इनका जौन बा गधा बनाए देहें। अब ये गधा पिछले जन्म के हमार दोस्त हैं, ए बरे इनसे हम बतलाइत है, हम इनका छोड़ित नाही। यही बरे हम अपने पिताजी से कहेन कि हमका जहाँ पठाया, हमका गधा के साथे पठाया। तो भाई उनके आदमी का विश्वास होइ गया, काने सुने तो उनके भौजाइन बताए तो नहीं विश्वास भा। कहे, "अरे, ये तो बहुत अच्छी बात है, ना के का याद रहत है कि पिछले जन्म के दोस्ती आज तक तू दू जने निभावत बाट्या।" राजकुमारी से कहे, "आज चलू और तू गधा से बतलाऊ, हम वहीं पीछे खड़ा होके सुनब।" तो भाई कहे, "ठीक है।" कहीं, "ठीक है, चले।" अब राजकुमार से कहीं, "जा तू पीछे खड़ा होके सुने, और हम हियाँ गधा से बतलावे।" तो गधा से बतलाए लागी, कहीं कि "हे गधा, हे गधा।" कहे, "का?" कहे, "आजो पियास लागी है तोहरे?" कहे कि "नाही, कलिहे तो हमका पियाए रहे, आज हमरे पियास नहीं लागी है।" कहे, "कुछु खाब्या?" कहे कि "का हमका खवबू? जब हमका खवबू, हमसे बतलाबू, तो सब मनई शक करे कि ये की है ये।" राजकुमार सब सुन लेहन। राजकुमार सुनेन तो कहें कि तो चाहित है कि हमरे लगे तू रोज आवा, बैठा, बोली बतलाई दुनो जने, लेकिन तू ऊपर से नीचे उबे नहीं करतू। और हम यहीं अकेले पड़ा पड़ा उबियाइत है। तू कौन दोस्त है हमार? हमार तो साथ है नहीं करतू, तू हमका ले आके यहीं बांध दे या नीचे, ऊपर रहत हू। अब इतनी बात जौन बा वह सुन लेहेन राजकुमार। राजकुमार जो सुन लेहेन तो भाई पूरे गाँव में ढिंढोरा पिटवाए देहेन कि आज हमरे घरे अवसान माता के पूजा है, अवसान माता के पूजा है। और खूब विधि विधान से सब सुहागिन के बुलाएं, अपने पिताजी से, माताजी से, सबसे कहें, पूजा करवाओ, विधि विधान से अवसान माता के पूजा करवाओ। इतना बड़ा चमत्कार, इतना बड़ा चमत्कार है, हम सुनत ही। तब भाई खूब विधि विधान से पूरे गाँव के मेहरारू सुहागिन आई राजा रानी के यहाँ, खूब बढ़िया से दुरदुरिया के पूजा भय, अवसान माता के पूजा भय। तो अवसान माता के पूजा भय तो उ प्रसाद जौन बा ले जाए के गधा का खवाए दिही राजकुमारी। राजकुमारी गधा से खवाई और अवसान माता से मानता मानी कि हे अवसान माता, हमार तो जनम तू दइ दिहू मनई के, लेकिन हमरे गधो के जनम मनई के कइ द्या। जब गधा के जनम न करबू तो हम ऐसे छटपटाब, उन्हों छटपटइहें। अच्छा भाई, तो अब का भा कि राजकुमारी के कहे के नाते अवसान माता उनके ऊपर प्रसन्न होइ गई। अवसान माता प्रसन्न होइ गई तो एक दिन गधा के बहुत तबीयत खराब हो गई, गधा खतम होइ गए, मर गए। अब राजकुमारी बहुत रोई, कहीं अब का करी, अब तो ये खतम होइ गए। दुरदुरिया चबवाइन, पूजा करिन तबो, लेकिन वही घर में, राजकुमारी के घर में, राजकुमारी के जेठानी के लड़िका के रूप में पैदा भइन ये। जब लड़िका के रूप में पैदा भइन तो भाई खूब उछाव बधाव भा, खूब गाजा बाजा के साथ इनके खूब बढ़िया से उ भा। तो ये एक दिन छोटे के रहेन जब ये गधा, तब राजकुमारी इनका खेलावत रही। जब खेलावत रही तो इनसे कहत हैं, तू हमका चीन्हिउ पहचानिउ? कहीं कि नाही, हम तो नाही चीन्हिन। राजकुमारी बहुत चिंतित रहत रही गधा के बरे, गधा जब से खतम होइ गए बहुत परेशान रहत रही, अब हम कहाँ हमार गधा मिलिहें, पिछले जनम के हमार साथी रहे, छूट गए। लेकिन जौन बा उन्हीं के घर में जेठानी के उनके लड़िका के रूप में पैदा भएन। पैदा भएन भाई, तो जब गई ये खेलावे, तो सब कहिस कि अरे भाई, चाची खेलाए लिए, चाची खेलाए लिए। तो गए तो इनसे जौन गधा जौन खतम होइ गए रहे, उहे जनम लेहे रहे। तो इनसे कहे लगे, कहे हमका पहचानिउ? कहीं कि नाही। कहे हम उहे गधा ही, जनम लेहे ही यही घर में, अवसान माता के कृपा से मनई के जनम होइ गया हमार। अरे तो राजकुमारी तो इतना खुशी भई, इतना खुशी भई, कहीं अरे अब राजकुमारी हमेशा वह लड़िका का खेलावें, गधा जान के हमेशा खेलावें कि हमार पिछले जनम के दोस्त रहेन, पहले लिल्ली घोड़ी रहेन, फिर गधा बने, अब मनई के जनम ले ली, हमरे जेठानी के बेटवा होइ गएन। उनके जेठानी के बेटवा भएन तो उन्हों के बेटवा भएन। और बेटवा के लइके आपन रात दिन उनका खेलावें, बोलावें, धीरे धीरे, धीरे धीरे बेटौनू जब बड़ा होइ गए तो जनते रहे कि हमार दोस्त सहेली हैं सब। दोनों जने फिर भाई खूब आपन आराम से वही घर में रहे लागे। अवसान माता वही घर में उनका जनम दे दी, वही घर में आपन रहे लागे। राजकुमारी आपन बेटवा के रूप में उनका मानी, दोस्त रहेन, बेटवा होइ गएन, आपन आराम से सब जने रहे लागेन। मनई के जनम मिल गा उनका, सबसे बड़ी बात मनई के जनम मिल गा। अवसान माता में इतना चमत्कार है कि अगर केहू मन से, श्रद्धा से, भक्ति से मान लेत है तो कौनो न कौनो विधा ओकर भगवान अवसान माता बरसावत है ओकरे ऊपर, तरन तारन करत ही। अवसान माता की कृपा से उन्हों के मनई के रूप मिल गया, आपन आराम से रहे लागे। ये अवसान माता, जैसे गधा के मनई के जनम दिहू, उनके मनई के जनम दिहू, राजकुमारी बनाऊ, ऐसे माता रानी अवसान माता तोहार बहुत बड़ा चमत्कार है, तोहार महिमा अपरंपार आए। जे तुका मन से, श्रद्धा से, भक्ति से मानत है, तोहार पूजा करत है, तू सबके साथ ऐसे चमत्कार करत हो। बोला अवसान मैया की जय। हे अवसान माता, ऐसे सबके तू सुना, सबके साथे चमत्कार करा। जय अवसान मैया की जय।